बहुत गर्मी होता है, चलिए अच्छी कटिया उटिया लगाई ली। देखा तो इतना गर्मी आइयो, भगवान कपारे चढ़ी आवत है। तो ठंडियो रहा, क्या कटिया निकाल दी, कटिया निकाल दे तो लगावा बार बार कटिया। चलिए अच्छी जोड़ दी, लड़कियन बच्चन रोवत हैं, मच्छर काटत है रात की, कहत हैं पापा लाइन लगा दे जल्दी। जनते हैं इनका बाप कमाते कहाँ बा, इतना गरीब आदमी, एक तो धंधा पानी वैसे ही नहीं होता है। कटिया लगाई काम चलाई, महीना 2 महीना कटिया लगाई दी, फिर ओकरे बाद सोचब। यही से लगाओ से, चला तार लटका वही में जोड़ा। जैसे चुए महुआ राजा चुए मोर जवानी, हाय रे गरमिया छोड़ाई देले पानी। लड़किया बच्चा परेशान होइ गए गर्मी के जवानी में, हाय रे गरमिया छोड़ाई देले पानी। जैसे चुए महुआ राजा चुए मोर जवानी। चली लगाई कटिया ही नीचे से लगाई दी, तब घरे में सेट करी, तो लड़के ना लोग खुश हो जी, "पापा आज लगाई दे हैं।" अब यहाँ से तार ऐसे चिपकाई के रख देबे। कटिया वाले परेशान किए, कहीं तार बा है कि खंती बा है, यहीं कोने से ले लेते हैं। जाई देखी बुढ़वा कनेक्शन कराई दिए, हो गवा होए अंदरवा तारी चाय के, यही अच्छी तरवा ले ली, अंदरवा सेटिंग कराई दी। बाप हुई जात इतना परेशानी कपारे पा जात, पूछे मत, हालत खराब हुई जात है। माई से कहत रहे शादी मत करावा भाई, परेशानी बहुत भाई, वैसे एक तो पैसा कमाते नहीं है, नहीं शादी कइल बेटवा, मेहरारू आए खाना बने खियाए, हम तो बुढ़ाई गए। अरे जेई साहब, गउँवा लखात बड़ा सुरक्षित बा है। सुरक्षित का शिक्षित भी दिखाता हमें। हाँ यार, लखात प्रधान जी हर बढ़िया हैं का? देखा था, एक तार ना दिखात यहाँ खंभा पे, दिखत है? लखात आज खर्चा पानी ना निकल पाए का? अरे यार, जेकरे साथे चलत है, ओकरे साथे ना निकले यार, तू पागल भा है। चला देखी। अरे साला। का भा जेई साहब? यही घरवा देखा था, शिक्षित हम सराय केवाड़ी, कौनो टूटा, कौनो का छतई टूटा बा, ई शिक्षित गाँव है। देखा ना यार जेई साहब, ओमा लाइट फाइट नहीं ना, कितना शिक्षित बा लाइट वाला। अरे साला, लगा तो चार आँख लगाइल ही, मारी ज्यादा दिखाई का? हाँ, ई बिदा देखा, कही थे ना चश्मा निकाल के चला करे। अरे यार, गउँवा कुल एक खंभवा पे उतारू होइ गया हन का? सरवा बोझ ढोवत ढोवत टेढ़ होइ गया बा है। देखत है एकदम। तरवा कहाँ कौने इलाका में का बा? वह ना समझ आ कौने कौने गली में घुसा बा यार। वह तो मऊ देखत ही कौने कौने गली में तार घुसा बाटे। एक तो साला महुआ के सीजन I गया बा। हाँ। महुआ वही ठाई आई गया बा। यह कुल करावे के पड़े, पर यार खंभवा कैसन टेढ़ होत जाते यार। हाँ, बैनरवा कुल ना टांग देत हन वजन वजन। वजन वजन की तरवा से कुल होइ गया सरवा। यार एकदम बोझ ढोवत ढोवत तू थक गया साला। ई ना समझ में आवत ई तार कौने में से कौने में गवा है। एकरे खातिर त मिस्त्रियो बुलाऊ ना समझ पाई। माने हम जेई कैसे बने और ई खंभा कैसे लगा? वह तो हमको ना समझ में आवत। अरे राम राम, पसीना हो गया यार, ई देख के। कौन गाँव हो, शिक्षित हो पर एकदम दीक्षित से चलता। देखा था जौन जौन उ अब एक बार बताई जेई साहब, चला एक एक तार देख देख के पहले ओके बढ़िया से देखी कौनी इलाका मुलियान बा। अरे पहले तू डायरी खोले, देखा केकर बाकी बा है। हमें तब बतावा कुल एकदम कंफर्म करके। ऐसन बात तू चश्मा पकड़ा, हम नाम पूछत है, हमें बस गाँव घर बतावा। ला। यही तू यार शिक्षित, कैसे तू हमारा असिस्टेंट बन गया? ऐसे ही बन गए। ई बतावा, हनुमान दादा के हो? हनुमान दादा, हे गलिया खन का? गलिया ना, कंफर्म कई बतावा, कहाँ खन ई बतावा, घरे लिया चला। रीडिंग ले तू आवत रहे कि हम आवत रहे? हम ही आते। अच्छा हाँ, हनुमान दादा घर ओहरिया बा है। तब काहे इतना सवाल जवाब हमसे करत है? भूल गए रे। हम चूतिया देखात है? नाही जेई साहब। और ये आर्यन दुबे का? आर्यन दुबे का उहाँ बाटे। इनका तो यार बहुत हैवी जमा नाई ने। का भा? इनका 2 लाख। अरे यार, आरियम का चाहिए घुस जात। अरे यार, हमरे हाथ के पहले थामा हमें। 2,50,000। यार, ई मनई हन, शिक्षित गाँव है, दीक्षित गाँव है, कुछ समझ में नाहीं आवता। लेकिन देखत ना है सब। पैसा इतना बाकी करे हन, एक एक जने के पर्चा बनावत है और घरे घरे लिया के चला हमें। चला। रुका रहा, पर्चा बना ले। अलगे अलगे पर्चिया काटा, घरे घरे देब ना। आपन सिग्नेचर मार दे, जहिया केहू देखावे पुलिस उलिस से ता। हनुमान दादा के अब केस होई, वार्निंग लिख जाइए जहिया। वार्निंग दे दे। तू ज्यादा देखत है, पक्ष लेत है उनका, लगाता घूसखोरी करे है तब यहाँ माने। नाही जेई साहब, हम तोरे संगे रही त कहाँ हम घूसखोरी कर पाई थे। अब गाँव वाले हन, देखन ना सब अन्हियारे में रहते, निकाल के वार्निंग दे तो सही रही। ऐसन बात पर हम साइन कर देते हैं, अब हमें लिया चले इनके घरे। चल, है चश्मा वाला अब अपन। अरे यार, इतना तो बार बार समझा चुका है। अच्छा, जेई साहब, चला ऐसे। अरे यार, कौने जंगले जंगले लिया चल है? माने अड्डा सबको तू देख चुका है, कहाँ कैसे पैसा लेक बा, कैसे कैसे घुसखोरी खाए बा है। अभी मारे घासे घासे। अरे यार, मारा तू एकदम नासी है। का नासी है? तू ही भेजत है बिलवा लेके, हम पूछत पूछत देख गए घरवा। तो ऐसे यार, ओके इतना ना पैसा आता तो रास्ता बनवा ले। उ गरीब बा, अगर पैसवा होते ना, बिलवा भर ले होते। इतना गरीब बा है? हाँ, चला। चला घर, ओका घर दुआर देखी। देख ला घरवा, पता चल जाता है। मारा कपड़ा इतना मस्त पहन के आए रहे, तू नाश कराए रहे एकदम। हाँ, तब ई सब में चलबा तो कपड़ा बेकार होबे करे। जा, जा, पहले हनुमान दादा के नाम पे ही बना चुका है, एके पहले दे दे, कंफर्म करी पहले। चलिए ना, ना, चल लिया, चल पहले रुका, खंभा बाहर चेक कर ले। अरे सरवा, जौने जासूसी साला लगाए बता, देखा था? अच्छा, गाय गोरू ऐसे मर गई ही। और अला फोन लहे है? लाइन कटवा पहले तो मोबाइल ले देखा था, जौने चालू करे नागिन यार घुसा है सरवा। फोटो खींच ली? फोटो खींच के बढ़िया के व्हाट्सएप पे हमहू खड़ा हो जात है, खींच लो बढ़िया से। हाँ, चलो खड़ा हो। चला। हाँ, आ जा। और जल्दी पावर हाउस पे फोन करे, कैसे लाइन काटे। फोटो बढ़िया आइब रे। हाँ, एकदम मस्त आइब रे। अब फोन करा, फोन करा जल्दी से। और आवा एके काटा जल्दी फोन, मेला मत दे है तू मोबाइल पहले। ला, तब पकड़ा चला मोबाइल। जा कर। हेलो। है पकड़ा अपन चश्मा हाथ में। हाँ, रचका लाइन काटे, एक मुल्ला पकड़ाई जबा है। और का यार, कट गया हो, देखा, देखा, काटा हन से। अरे लाइन आवत कहाँ काटे हैं? अब काट के जल्दी से हनुमान दादा के बुलावा, रुका, मैं बुला लेत हई। अरे तो कहाँ लाइनिया काटे हैं? लाइन मारा था। लाइनिया यार, तू एक बीजा फिर कहाँ काटे बीजा? हम हनुमान दादा के बुलावत हई। नहीं, नहीं, रहे तो कट गई बे, कट गई बे। देखा था जौने जुगाड़ साला घुसाए रहा। केबलवा ले ली का? अरे, लइ चलबा, बेचबा, खाबा, पैसा मिले, तुहू बतावत है। अब जल्दी से बुलावा हनुमान दादा के, जाना नहीं, टाइम नहीं है। अब वहाँ आरएम का चेक कराइबा, अमन का। चला दुअरवा। अब मीटर देखा, बाहर ना घरे करे। आवा। केस होई अब। आवा बाहरे। बड़ा खुश देखात है। अरे जेई साहब, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। आज बड़ा खुश देखात है। अरे बिलवा चेक करे, कितना बा? का बताई, तो लाइनी चोरी चलावत है, बिल कहाँ से चेक करी? अरे नहीं, अरे लाइनी एक बिलवा हमके दे दे, कितना बचा बा, आधा जमा बड़ा चालाक बनत है। मीटरवा पूछा जेई साहब, मीटरवा। मीटरवा कहाँ भाई, बताओ पहले। मीटरवा? कौने हादसा में टूटा था? अरे यार, अरे बक बम ब्लास्ट हो गया रहा। चोर आई रहा, चुराई ले मीटर। मीटर चुरावे वाली हो ना? हम ही तू सिखाऊबा बेटा। अरे यार, जेई साहब का कही। माँ दू ठी लड़कियां नींद मारे मचे कटिया लगाई ले रहे। ऐसे भड़का मत, गरीब है, कुछ ले दे काम कर। का कहे, फिर से कहू का? अब तेज से कहू थोड़ा। कुछ ले दे के काम खत्म करे। पहले डायरी पकड़, पहले इनसे हम बतियाते। दे। अरे जेई साहब, जाए। इनके नाम से उ काट, जौन रसीद कटत है। जेई साहब, जाए, दू लड़कियां हैं, जेई साहब। जा माँ, नहीं काट के दे दे, जइया वार्निंग। जेई साहब, दू लड़कियां हैं, जेई साहब, जाए दो। लेके थामा, पैसा भर दे, और इतना मत करे, जानत है, ना जाबा जेल बहा। अरे जेई साहब, ऐसे मत कर। हाथे में सूखा सूखा यार, आवा अपन चिम्हावा जल्दी से। ला यार, जेई साहब, कुछ काम बनाई दे बस। अरे, इन्हें समझावा यार। रो मत, अब कुछ ना होए, जा। ठीक बा। यहाँ। आगे के मामला संभाल ले कुछ। कुल संभारब, ऐसा देत रहा, ऐसा तहार संभरत रहे। मोटा मोटा पैसा ऐसे, अरे यार, बताया ना, ऐसन ऐसन आदमी है। अब आर्यन दुबे किहाँ लग चला। चला, कुछ हमहू देबा खर्चा पानी। हाँ। भा बहनी भा ना, तब से मुँह खोल रहे। पाया है ना। ई पहले तू ही चला जा, हम जाए ना। और घर ई आ खेते कियारी हमें तू डोलाए देत है। चलता ना ऐसे डड़वा पकड़ के। आज मोटा पैसा मिला बा, आज पार्टी हुई। हाँ, चला, उ घरवा के। अरे यार, ओका घरवा बड़ा बढ़िया लगत है। पैसा एक इहो मोटा मिले। एकर ते 2 लाख बचा बा है। अरे सरवा, ओके देख, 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 ले वीडियो बनाओ, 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 देख, हाय, हाय, तरवा, हाय, पकड़ता है। बस, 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 बस। बड़ा मैसेज आवत है यार व्हाट्सएप पे। देखा। ई तो यार, ई बहुअतिया यार, रोज कहा फोटो द, फोटो द, कहाँ दे? यह दूसरे बनाए चलते, यह दे दी भाई। कौन बहुअतिया? वह जब पगला सार कहत है, "मुझे लाइन चेक करके बताओ, बताओ।" अच्छा, उ सरवा त गाड़ी में डंडा उ डाले रहत है। जाना है, यहाँ टाइम गरीबी वैसे चलता। ए यार, कौनो ना देखात हन यहाँ। रुका, केवड़िया खटखटाई। केवड़िया ना चला, पिछवा ना होए। ताली मारे हैं, लखात पिछवे गए का? हाँ, चला। आ देख, रंगो हाथ पकड़ाई गए। का भैया? पहचाना हमें के हई? नाहीं भैया। हमके? काम में डिस्टर्ब मत करे, जा, हम जरूरी काम करते। हमके नाहीं पहचाने तैं? नाहीं। मीटर रीडिंग करे हम ही आवत रहे ना? हाँ भैया। हमके चीन्हे के ना, उहइ हई। हाँ भैया, चिन्हा। हाँ, तो आज जेई साहब आई है ना, ते रंगो हाथ पकड़ाने, त तोरे ऊपर केस होई कहे। जा, जा, यहाँ का पकड़ाने भैया? काटे का चालान सारे। का चालान? अब काटे का जेई साहब जी, खूब बढ़िया खर्चा माल मिले। का भैया? हाँ? या तो चालान काटत है। का भन? हाँ, जो यार दिन दहाड़े चोरी करत है लाइन। का लाइन चोरी करते हैं? यहाँ गाँव में तो पहले केहू नहीं आवत रहा, न रोड सही से बा, न कुछ। अब का करे आए हम? हाँ, तब योगी के राज चला बा। हम एके भेजत रहे रेगुलर। रेगुलर भेजत रहा, कह दिए उठा दे लाइन, अच्छा नहीं आते, फिर से लाइन दे के बहु बात करत जाते हैं। बहुआ तो कायदे से चला जा, जब मुंह मत बिगाड़त जा। पंगा। का पंगा लंगा लिखत है? इनके ऊपर। का भैया? धारा बाई। 420। का पंगा लेते हुए का लिखत है उल्टा सीधा? धारा बाई 420 लगाया। चाहे 420 लगे, चाहे 440, रोड बन जाए और बिजली दू फेस से दे, तब तो आप पूरा पैसा दे देबे, जौन जेल में न होबे, वो ना लेबे। यहाँ दिमाग मत खराब करब। दिमाग हम ना, इन्हें पकड़ ले, चल। दे दे पहले इनके चेकवा। द चेक, चेक द, अब जा निकल ले इज्जत से। तो के, ए, ए, आज भर के समय बा, पैसा देबे के नाहीं? चल, है तार दे, यहाँ दे। तार का करबा, बन जरूरी काम बा। जल्दी लेके आ यार। दे, दे, तार दे, तार दे। जा, 20 रुपये तारे बिना मरा जाते, तुम लोग के जानित कैसन लोग है, वहाँ जाते भर देबे, रोड सोड बन जाए चाहे। नाहीं, ए, ए, चल अब भर, अब हाँ, चल भर। हम रोड दिखाए, रोड बनवाए वाला दिखा था। दू फेस से बिजली दे। एक तार भेजवाए के गाँव में बुद्धि देता, शहर में तीन चार थी तार। चल, चल। हाँ, कहाँ चले? लिया चल, चल, लिया चल, सर। चल, चल। चल, लिया। छोड़, छोड़, हाथ छोड़ा, दे, जौन देखो, ले, साहब, ले। ये हमार पर्चा, हमार मत दे, पैसा दे। ले भाई, ले तू ले ले साहब, केहू बताया मत। कि हम आराम से मान गए। गाँव में हमारी इज्जत बहुत बा भगवान। ले। जा, जा, आराम से हंसत ही जाए। ए रानी बगत सर, 10,000 का आज हमार खर्चा निकल गया, 500 ले लिए तहूँ। 500 हमके ना चाहे, हमके आऊ चाहे ना, हम जाए। नहीं, ले ले, कुल ले ले। ना तो हम खड़ूसवा से बताई ना, तेको तोरे जबाव न रहे। हाँ, तो यहाँ से रिटायर भी करवा देब, जान ला। हम आज चले, रिटायर हो जब चले। पैसा इते वो खड़ूस राम लाई ना सकी। ले ले, ई देखा बा कैसे कही। चल, अच्छा, चल, चल, 1000 ले ले, चल। 1000 दे, उ संझा के पार्टी ठोक के दे दे। पैसा दे, पटिया दे, चल, अच्छा, चल। हाँ। कधा पार्टी लेबे? पार्टी उहे दे दे, मुर्गा मछली के। आ, देखा, बाप दादा कभो खाबे नहीं करेन। ए, मुर्गा और बकरा बाप दादा मत जा, बस अपने कहा। अरे यार, ई कहावत है। हाँ, कहावत बोलत, हम कई बाप दादा के हमरे बोलत है, तब तक तब का करे वो, तब का?